का बे है? ये यार। के ढेलवा एकरे जमीन में घर बना। बर्तनवा जाके माँज दे है। बर्तनवा? हाँ। तू ना मांजू? नहीं। काहे का? अबे एक जगह का रे, लतियावा का रे, क्यों रे? अरे यार, पाँच किलो जाता उसका। हाँ यार, घर बनवाए बा, गिट्टी मोहन के दे देई, आधा बनवा ली। क्या भैया? पहले ऊपर लगता है। हाँ, हाँ। ई जमीन हमारा, पहले फरुआ ओहर फेंका। ए, फरुआ फेंका, बनाने पिटाई के लाए, ई टाइम। फरुआ छोड़ दे यार। के हाथ, के हाथ, के हाथ, के हाथ। अब जाते हैं प्रधान की। जा, चल, हम घर में बना के दे, क्या? हेलो, हाँ, हाँ भैया, अरे होइ जाए, होइ जाए राजू, नहीं के होइ जाए। अरे रिसिया ना यार भैया, होइ जाए, हाँ कहा दे ना। हाँ, हाँ, चला ठीक है भैया, ठीक है। हाँ, हाँ, होइ जाए, होइ जाए। चला ठीक है भैया, केहू आया है, रुक जा। जानता प्रधान? हाँ, जय राम भैया। जय राम, जय राम। और ठीक है भैया? हाँ, का ठीक है। एक रुक जा, रुक जा, कुर्सिया ले आई तो। ले, ले, ले। गावा भाई ले। ला, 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 ला भैया, बैठा। के साथ हमरे लगे तहा आउब होइ गया भैया। एक जने हमरे जमीन में घर बनावत है। हाँ तो? वो जौन ढेलवा है ना, हाँ। हमरे जमीन में घर बनावत है। काहे के यार, तोहरे जमीनिया में बनावत है हो? पता ना, ओके मन आटे। चला सारे के देखी अब वहीं। हाँ। चला देखत ही सारे का बा। बताया थाना पुलिस करे को कहीं जात थाना पुलिस। अरे कौनो दिक्कत न ले, चला हम देख ले। अरे हाँ, हाँ, हाँ। जानता है? हाँ, हाँ भैया। खर्चा उर्चा चाही बताया दाई भी। अरे खर्चा बर्चा वाली बात ना है भाई। इलेक्शनो चलता है। हाँ, इलेक्शनो वाला है। यह बात है। कब है? ये यार। के ढेलवा एकरे जमीन में घर बनावत है यार? ये जमीन है के? तो के कहा तोरे बाप के है? आ जा। ए, देखा जो ना। ए, प्रधान देखी ना, मन देखी ना, का क्या बे? क्यों रे? यार, दिमाग तो सही है, हम प्रधान नहीं भुलाता है। ए, यार, झगड़ा लड़ाई करबा तो हम काहे टाइम बुलाए? हम बुलाए, हम जमीन पर। हाँ, जमीन, अच्छा, ता ई बात यह है ना, तो चला ठीक है, हम लेखपाल बुलवाई के निकरवाई देत ही तहा जमीन जहाँ होए, तू अपने के मना, बदई लाल अपने के मना, ठीक है? अरे, चली प्रधान का उनका खर्चा दी 500। अरे यार, तू ना दे, हम दे देबे, चला ठीक है। ए, ए यार, हे बंद कर, रुक जा, हम लेखपाल बुलाई देत ही, ना पिया। यार, खाई के ना, तू लेखपालो बुला सही है। अरे यार, हम कहा कि मतलब वो आ भैया, तू अपने के में रहा, वो अपने के में रहा है ना। देखा, खंजो कैसे उतरा है, कैसे हमारा। अरे, हम समझत है यार, तह बात। खेत हमारे आवे। चला ठीक है यार, अपने खेते सोझे ले चल आए हम ना। ये से हमारा खेतवा बावे। हम लेखपाल का हाँ, रुक जा, हम लेखपाल के लगे फोन करत ही। ये लेखपाल का है? भैया यार, हाँ, हाँ, हाँ। यार, चीन्ही पहचानी लागत के प्रधान। हाँ, अरे, चीन्ही प्रधान, मेरे मोबाइल या बताओ तो चीन्ही। हाँ, वो जो पाल चुप रहा, देखा लेखपाल के लगे फोन जाता। हेलो, हेलो। हाँ, हाँ, लेखपाल साहब, नमस्कार, नमस्कार। कहा था लेखपाल साहब, ये पदई लाल के ढेला के जौन है खेत नापे के रहन तोड़ के। खेत की दुआर यार, तू प्रधान, इन्हें ये कैसी तो बात है? यार। ए, हम घर बनावत रहन जबरदस्ती भैया। ए, हाँ। चल बा, हम अपने सोचे पर। हाँ भैया, चला आवा लेखपाल साहब। अरे छोड़ के चला आवा लेखपाल साहब, थोड़े के काम है। हाँ, हाँ, अरे, अरे, हाँ, हाँ, लेखपाल साहब, हाँ। चला ठीक है, ठीक है, जल्दी आए लेखपाल साहब। नमस्कार भैया लेखपाल साहब। हे सुनत हा? हे, बर्तनवा जाके माँज दे हा। बर्तनवा? हाँ। तू ना मांजू? नहीं। काहे का? तो हम जितना कहती उतना सुना बा। हम बर्तन मांजी? हाँ। लेखपाल है हम। लेखपाल है, रुको हम बताओ तो लेखपाल है कि हम डंडवा लेके आई तो बताई। कहाँ गए? भाग ले हैं? अच्छा, हम जाके नाम ले तो भाग ही जाएंगे। चला ठीक है, हम आ जाए, हम बैठ के मोबाइल चलाई यहीं। हाँ। चला, वो फोन आ रहा है, जगह नपावे का। हाँ, चला। अबे एक जगह का रहा, लतियावा का रहा, ठीक है, रहा। अरे यार, लेखपाल किसी को जाता उसका भाई। अरे यार, मत नापे क्या, जल्दी चला। चला जल्दी। का बा पला? पास आओ, जय राम। जय राम, जय राम। अब बैठा। का बा? बैठो, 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 बैठो। ए भैया, ये काम न करना। ए, लेखपाल साहब को बुलाया है। यार, कहा ऐसे लेखपाल नौकर? अरे, उठा, उठा, उठा ना यार। प्रधान को बैठा दे, उठा, उठा। हाँ। लेबर आज, लेबर खाना रहा पर। कल से तो ये नौकर क्यों न कर, जा बैठो। काहे ना करबे यार? तू ना करबे, दूसर क्यों करे? हम का करिए? पैसा लेता तो हम फ्री थोड़ी ना करता हम लोग नौकरी। चला ठीक है, लेखपाल साहब, इनके दोनों ढेला राम के, पदई राम के। का भा इनके से? अरे, जो ना पदई के जो ना है ना, यही जो ना ढेलवा? ढेलवा घर बनाए लेता है। मैं आज हाँ। जमीन में बनाऊँ। रुका, देखत है, नक्शा में देखत है। हाँ, देख ले। मंगवा खाया बा। नहीं तो ना खाती है। कितने दे थे लेखपाल? मंगते का भी दे, हमको मंगते का भी। लेखपाल देखा ही चला। अरे। अबे मारा दिन तो गिरा के। चला, ठीक है भैया। कितने दे देगा? मार खाई जाता है, ये नपवा जमीन की मंगता हूँ बना। अरे चला, ठीक है, लेखपाल साहब, देख के नाप दें। कहाँ जा गया बा? ई पदई राम के दुनिया है भाई। हाँ, पदई राम के तो यहाँ देखाता है लेखपाल साहब, मगर ढेलवा किहाँ ना देखाता। ढेलवा के ना देखाता है। हाँ। देख के नाप दे लेखपाल साहब। नाप देते हो तो खेतो सामने है ना? हाँ। चला ठीक है। तो नेता कौन है? चला यार। चला। यार, नहीं दे यार, ये निकाल ले, हमारा काम कराओ बस। मगर घूस पहले डाल लेते तोरे हाथ में। अरे, नहीं दे, तू हमारा काम कराओ, हम कितना भाई? ये जो 20-30 हजार फोन पे कर दे। फोन पे कर दे? हाँ। चला, जल्दी रखा था, फोन। जल्दी से कागज दे दिए, हाँ। बस। अरे, तू यार गुलामा करा दिया। कितना का? ए, दो दिया। ए, भैया, यार। लेखपाल साहब, ऐसे वैसे आदमी ना है। ले यार, देखियो रे आज। अबे यार, मेरे को कहाँ देखा तू? देखे रे बर्तन। ए, लेखपाल। ए, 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 ध्यान से आगे खबरदार। कब्जे पाए। पदई लाल का मारा बर्तन धोते तबे खोल देता है। परता उरता ना धोए यार। हाँ। ये भा हमार बात है। के कहा था है? आ तू ज्यादा, ज्यादा, ज्यादा।